इनके सरऊ के शादी तय कर देहन। तब से, हेलो, हाँ, हेलो, वही मोबाइल में। हेलो, हाँ, काहे ना तो फोन नहीं करूँ? चुप सारे लेके, बंद कर मोबाइल, फट सारे। राम के माया देखा, कितना चाप के घाम के यहाँ। हे भगवान, पानियो उनियो गिरे ऊपर, बस घामन के हेरा, अब इतना घाम हो गया है कि मूड खराब चलता है। कोलिया खोले यहाँ सारे, आवा सारे, एक एक जने के हम बताए घरे। घाम ओम ना खोला भगवान, धान के सीजन है, पानी उनी गिरा दा, मारता है, करेजा कहीं धुआं निकलता है, जोने कहीं धुआं निकलता, बताओ ना पावत है तुम्हें। कोनो घर में है ना। अमनवा, ए अमनवा, सारे पता ना का करता है, सुन, अमनवा, अरे सारे, अरे सुनते ना, ना का बताई इनकी ऐसी तैसी। ए अमनवा। और खाना वाना खाओ? हाँ। हाँ बाबू, आवत है। अरे अबे हमार बाबू बोलावत है, गुस्सा ना है, काटत है फोन। चला आवा घर में से भुनभुना ना, ना तो आइ जाम ना, मारब तार रिरिया उरिया टूट गए सारे। निकल ना पावता मेहरारू भा। आवा हमरे सारे, अब तुम्हें बताई आवा। मारे यहाँ बतिया भारू पे गया, देखी काहे काहे बोलावत है। का भाई? गरम का करते हैं हमरे सारे? मेहरारू से बतियात रहे ना, और का करत रहे? अब तू मेहरारू से बतियावा, तुम्हें कोनो काम ना ना? कौन काम है? कोनो काम ना ना? ना, ना काम। ना, ना काम? हाँ। खेतवा काहे ना आया? जात रहन कहीं का जावा, बाबू आवत होइए, अब तो हम ना गए। अच्छा, वो रोक दिन तो तू अउबे ना करबा। का करी अब, कहा तो मानिन के परे। मेहरारू कहा मनबा तू? बिल्कुल। मेहरारू गुलामी करता तू? हाँ। मतलब वो कह दीस तो अउबे ना क्या, चाहे हमार जे घामे मोसे। आवत रहन तबले तू आई गया, चिल्ला लगा, हम आई ना आए। सारे आए, आधा घंटा बैठा रहे तो गोहरावत है, सुना था, और तू परदेसवा से आया था। 3 महीना से आए, हियाँ करत का बा और जात काहे ना तू? बोलाए नहीं, फोन करके चला आए ना, अब जाए मने ना कहता है। अच्छा, और बोला नहीं तो तू परदेसो चला आया। न परदेस में हमरे सारे रुका था, न घरे आवा कोनो काम करा, सब हमरे कौन कमवा है, सब तुहिन कइ लेत है, काव करी? देखत हई लाग है लइके फरुआ, काव करी? का फर्ज का बा? का फर्ज, बेटवा के फर्ज का होत हमरे सारे? का होत फर्ज? बहुत सारे ना मूड, बेटवा के फर्ज का बा? तुझसे पूछत ही बताया ना। बाप महतारी के सेवा करब और कौन फर्ज है? खेतवा का ना है, सेवा करब आज तो आया का ना, ऐसे सेवा करत है? आवत तो रहे, कहीं जा ना बे, बाप बोलते हैं, घर का काम देख लिया। हमरे सारे ई बतावा, जब अबे तोहार शादी ना भया, तोहार शादी तय कराए, तोहार ई कंडीशन है, जब तोहार शादी होइ जाए, तो कह दे बाबू महतारी के मार के अलग कर दे, तो कह देबा? हो सकत है बाबू। हो सकत है? परदेस तो कहीं जाता ही बन बताओ। जब हमार मेहरारू कह दे बाबू, तबे जाब, नहीं जाब ना। मतलब मेहरारू ना कहे तो तू परदेस ना जाबा? ना जाब। तू सोचा था तुम्हें मार के घरे से निकाल दी? हाँ? सोचा काहे निकाल देबे? हमारे घर ना आई। सारे ई बतावा, तू 6 महीना परदेस में रहा, ओकरे बाद जब से तोहार शादी करा दे, तय करा दे, तब से तू सारे यहीं आज घरेन में बैठा, ना सारे खेते के काम करा, न गोरू बछरू के, न परदेस, ऐसे जिंदगी कहाँ चले? मेहरारू का काम जब ले तहार पिलसलिनी आवत है, तब ले यहीं बैठ के खाब। पिलसनिया पीजिए था ना? हाँ। ये हम पिलसनिया दिया है। कहाँ के चार बड़के भैया? घर में वही है। बोला के लाओ। जात है। तुम्हें बताए कैसे हाँ, जात है, बोला के लावत है। भैया, भैया, ए भैया, भैया हो, भैया, आए? बाबू बुलावत है, आवा नीचे। चला। चला, आवा। आवा जल्दी जल्दी, पीछे खान आवत है। आवत है बाबू। का है बाबू? का हो, काहे का करते हो? कुछ ना। बैठा भैया। सोच रहे का? नहीं, सोच ना रहे, बैठ के काम करते रहे। परदेसवा कहीं जाता? हम तो कल जाते हैं, हमारा टिकट आया कल। इनका लेके निकल लिया तो? चलिए, तैयार हो जाए कल। ध्यान, बैग और बिस्तरा अपन मान लिया, निकल लिया सीधा, तू यहाँ रहा। हम ना जाब बाबू, बता देन ना, हम ना जाब। जाबा ना? का करबा हियाँ? न जाबा त का करबा हियाँ? सरऊ मेहरारू गुलामी करिए, जो हम कहे उहे करिए, कहे हग जाए ही तो हग मरिए। और का करिए, और का करे, कहूँ रहा है। साले तू हमें लगता ना, ना तू हमारा बेटवा है, एक बेटवा इहो आ, सारे मेहरारू कहे चलता है, जैसे तू सारे चलता है, हाँ? का करी, जौन कहे उहे करबे। सारे तो मेहरारू से आए हैं, मेहरारू तेसे आया, पहले ही बताओ। मेहरारू से आई। तो मेहरारू से आए हैं? हाँ। एक सारे का पूरा परदेस ध्यान, तू सारे परदेस चला जाना, तू। ना जा बाबू, ना जा। अबे शादी ना भया, तबे गुलामी करता है मेहरारू का। जब शादी हो जाए तब तो ओकरे साया में बैठा रहबा हरदम। ये करो, बढ़िया मार नाक काट ले, सब पे फूकत है। बताओ, एक मेहरारू हमार बोल दिए तो चबरा लाए मारी होगा। हमरो सबके मेहरारू रही सारे। अरे बहने गुलामी करता है। हम जाब ना बाबू, बस। ठीक है बाबू, शादी कैंसिल कर जा। यार, अब कैसे हम सदिया कैंसिल करी यार? अब तो तय कह दे, अब यार 2-3 महीना बाद तो सदियो आहे इनके। अरे थोड़ से धमकी दिया तबे तो। धमकी कैसे, कैसे? तू बिहान परदेस निकल जा ना, तोहार खोपड़ी ओपड़ी हम रंगीन में जौन कटोरा कटिंग कटाया है ना, तोहार हम कटोरा भगोना सब हेरवा दे, बिहान निकल लिया तू। ठीक है बाबू। जब ले हमार मेहरारू कहे ना बाबू, हम परदेस जाब ना। जब ले मेहरारू कहे ना जावा ना तू? ना जाब। तू जाबा, तू अब देख। ना जाब बाबू। क्या हुआ था? जय राम बाबा। खुश रहा, जय राम। जय राम बाबा। हाँ, हाँ। बैठ, उठ बे, उठ जा। एपा बैठा, एपा। बैठा, बैठा। और हो, कैस बाबा? ये का भैया? कैस? और ठीक है ना? अच्छा, अच्छा है। अंदर बच्चा सही है? लड़ाई करता सब। अरे, लड़ाई ना करते ही। ये इनके सरऊ के शादी तय कर देहन। तब से, हेलो, हाँ, हेलो, वही मोबाइल में। हेलो, हाँ, काहे ना तो फोन नहीं करना। चुप सारे नहीं के, बंद कर मोबाइल, फट सारे। मोबाइल आज बाद तू चलाया ना, ना, खोपड़ी फोड़ देता है, मोबाइल वोबाइल सब जान हाँ, लिया, आज बाद चलाया ना। धैले बस। ये? अरे, काहे के सार देखा था, हमरो सामने इतना जने बैठा, महफिल में है, तबो देखा था। का करे, का करे, मैं भी आवत है। अरे सारे चुप रहा ना, आज घुरवा लिया, घुर देम ना, कुनिया, कुनिया में अबे जनता ना तू हमें। कमाबा ना, खौबा, कैसे मेरा उनके, का रस्सी बांध अरे सरवा पहले कमात रहा, हाँ। पहले कमा गा रहा, कम से कम 6-7 महीना रुका रहा परदेस में। जब से एके शादी तय के हैं, तब से, "हेलो, हाँ जानू।" और कुछ ना, "जानू, आवा चली, आवा घरे।" तो घरे चला आई है सरऊ। खेते में सारे बोला रहे ना। रुका, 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 भैया तो। यही लंगो तो यार वीडियो बनावत रहे दादा, देखे रहे तो यार। हाँ, हाँ, बनवत रहे। पहले बनावत रहे दादा, 2-3 महीने बचा रहन, पैसवा नहीं है ना। मेहररुआ रोक देती, बनावा ना, टोना लाग जाता। हम कहे, "ठीक है, बंद कर देती।" ए सरऊ सोचा, अब अइने जब इनके कंडीशन खराब है, मेहरारू के गुलामी अब इन करता, उकाही देश कि हियाँ न जाया, ओका न क्या, ओका न क्या। अच्छा, कमा खा। अगर एका न कर तू, छोड़ा, ये हमरे गए ऐसे कैसे बस तू निकर, ते घरे से बहिने निकर। हम न जाब बाबू, जब ले माँ मेहरारू के घर छोड़ देना। काहे दिया तू भैया? जाबा, अबे तो आ गोड़ हाथ टूट दे, इनका लेके जाबा हो कि ना तू? हाँ, हाँ, लेके चल बे। बिहान तू अपने कहा भलाई है। पर तोड़ दे। रुका, जाबा कि ना जाबा तू? रुका, एक भाई के, तू ना लेके इनका समझा दे दादा, हम जाब ना बा। ना लेके जाते हैं, भाई से। तो तू हमार सेवा करबा कि ना करबा? ई पहले बता, रुक जा यार, पूछा था, सेवा करबा कि ना? ना करब। हमार मेहरारू कहे कारा गोड़ दबा दो, कहे मूड़ दबा दो, कहे खाना दे दे, नहीं ए गए। तो सारा मेहरारू गुलाम बनैया हा? हाँ। ए बन का है, बने छोड़ा, तू एक काम करा, जा बैग लेके आओ घर से। तू उठा यहाँ से। ना जा बाबू। बैग ले आओ ना, मार दे, फूट ले आवा। अब तू हमार खून आ जाए, भगा दे बाबू। बैग लेके आओ, अबे रुक जा, बता दे, बैग ले। ई साला इतना हरामी हो गया है। परदेस गए सरऊ, परदेस में ना टिके। फोन, हेलो, हाँ, बस घरे। बस ए सरऊ मेहरारू पीछे इतना दिमाग, उ कह दिस कि आज रुका भैया, रुका, ई बड़का भाई ना भगा। एकर भा है यार, ई बिहान परदेस जात है। मेहरारू लड़का बच्चा का हाल चाल है भैया? सब बढ़िया बाबा, बाबा। लड़का ना है ना, मेहरारू है भाई, लड़का बच्चा ना है ना। अरे पेटवा वेटवा खेला खेला था मैं। यार तू हाँ, बे, हाँ, पेटवा में खेला था। कमात कहाँ भैया? हाँ? कहाँ कमात है? लुधियाना में। अरे लुधियाना, कहता दिहाड़ी उहाड़ी तो निकलती है। अबे तू निकला ना बैग लेके रे। 450, 500। भाग हियाँ, भाग, अब ते ससुरारी में रहे, हियाँ सारे आए हैं। और कहे सारे कहाँ ले जाते हैं रे? तकिया कहाँ लेके जाते हैं हमारे? तोरे चक्कर में भाग सब भुला गए। ये बैगिया, बैगिया कहाँ ले, बैगिया कहाँ ले आए? तै अब ऐसन भाग, बैग चड्डिया बंडिया तो ले ले जा। जा, वही ससुरारी में मेहरारू करे खरीद दे, जा। लागत है बाबू, ये बैगियो जा, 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 अरे सारे, जा, जा, भाग सारे। हाँ, जा, भाग जा। यहाँ दिखाया ना, ना, तुम्हें काट दो सारे। हाँ, ले जा भैया, ये तो। अरे, अरे सरवा, आज हमें 7 महीना से परेशान किया, ना सार कहूँ काम करे, ना धंधा, पागल हो गए यार। एक जने न हो वहाँ, बेचारा कमा से लाख देत सब कुछ, ठीक है? और एक जने वो यहाँ सरऊ, अरे मेहरारू चक्कर में भले भगा देन। अब सरऊ सुधर जाइए, ठोकर लागे, अपने समझ में आए, ठीक है ना? हाँ। और तू ए, गाड़ी बिहान पकड़वा ना? हाँ, बिहान पकड़ा। हाँ? हमार टिकट आ कल। वही। चलो भैया, टिकट है हो? हाँ, हाँ, हम कल टिकट है, कल हम चला जाए। क्या बजे भैया? अरे, 3 बजे को है बेगमपुरा। अच्छा, 9 बजे। और पेटी में पैसा है, तू लेके चला जाए, ठीक है? जौन कम पड़े और बताया फोन के, हम भेज देबे अकाउंट में, ठीक है? ठीक है। कौनो दिक्कत ना हो। ठीक है, जाओ, तू कमरा वमरा बंद करके रखा, हम चलते खेते हैं। हाँ, ठीक। चला हो, चल पाओ। हाँ, हाँ, चल, चल। चल। चला। आराम से चला यार। पकड़े के पड़े का तू? पकड़े। भैया, ऊपर हो सकता हो। अरे, हम बाटे, अरे, अरे, आराम से, आराम से, आराम। भैया, का जाओ तू। खून आएगा है। आराम से जा बाबा। तो थोड़ा एनर्जी उनर्जी पिया करा, बादाम उदाम खा करा, केला, लमकवा केला खा करा, भुसायल वाला। हाँ, जा।